यसौ ससुरार से हमरे आइस आवा है 5 साल पर। अब साधन नाहीं है, कैसे जाई? अब गोबरे कही तो वह झटिया जइहैं। अब ऑटो रिक्शा कइ ली और चला जाई खाए आई। अरे हाँ, भेटाए आई सरहा जरा। सुनो हमार बतिया। का भवा? वो हमरे अम्मा पप्पा तो हइन नाई। हाँ, वो तो हम जानित है। हाँ, तो अपने जीजा यहाँ खिचड़ी खाए जाबे। जीजा यहाँ खिचड़ी खाए जाबो? हाँ। ई बताओ हम्मे, कोई दुनिया में जीजा के यहाँ जात है खिचड़ी खाए? चाहे केउ जात हो चाहे ना, जब हमरे अम्मा पप्पा ना हैं तो हमार जीजा दी। ना, हम जीजा के यहाँ जाए देबे खिचड़ी ना खाए। हम जाब, बुढ़ऊ हमें रोको ना। काहे ना रोकी? वैसे। वैसे? जाए दो पप्पा। देखो, हमरे कहे अगर नाहीं चलबो, हमरे लड़िका कहे नाहीं चलबो, तो हमरे घर मा गुजारा नाहीं है। हम खिचड़ी खाए हुआँ नाहीं जाए देबे। हमरे सबके साढ़ू रहे, हमरे मेहरारू रही। मेहरारू हुआ चाहे ना हुआ, हम ना, तोहर ससुराल बा, हमार ना, हमरे नैहर नाहीं बाटे। तो नैहर तोहरे नाहीं है तो हमरे ससुरारी चली जाओ, तू खाए आओ। हम नाहीं हुआँ मगर हम हुआँ तोहरे जीजा के यहाँ तो कतई नाहीं जाए देबे। तो हम अपने और फाजिल बात हमसे किहियो ना, बस। जाए ना दे तो एक दिन रुका, फिर चले आइबे खाए कहिया। एक दिन रुकबो? हाँ। हम खूब कायदे के जानित है कि केके साढ़ू सढ़ुआइन कस रहत हैं। हम्मे ना अकिल बताओ। उड़त चिरई बिगाड़ू परखत हैं कि कहाँ हग्गी। तुम ना जाए देब? ना जाए देबे। लेकिन हम जाए के रहब। जाए के रहबो? तब। होई हिम्मत तो तू चली जायो। हाँ, तो जाके दिखाई तू। हाँ। हम। तो तू जइबो तो अइबो ना है। एक बात इहो जाने रहियो। कहाँ है गोबरा? सारे बताइ दी, समझाइ दिए। गोबरा? हाँ बप्पा। का करत हो बैठा? का भाई? ई बताओ। हाँ। ओका पतोहिया के समझाइ दियो जाए के। ऊ कहत ही कि हमरे अम्मा पप्पा ना है तो हम जाब अपने जीजा के यहाँ खिचड़ी खाए। ऐसे कैसे दे, मार दे हरामजादो, गिर जाए कहाँ ही? यही ले गोबरिया, वही तू लड़िका हो। हाँ। और हमार लड़िका हो, पात बोल के तू हत्तत बड़ा क्या ना, कुल चीज बताई जरूरी है। हाँ। कोही के साढ़ू सढ़ुआइन कवन मेर होत है, जानत हो? कवन मेर होत है? कवन मेर होत है? हाँ। ई बताओ कि बिलान दास तोहार साढ़ू में बड़ा है। हाँ। और ई छोट ही, तब जब जाई तब का होई हुआँ? का होई का हो? मने तू का गलत सोचत हो का? गलत होत है गोबरे। हाँ। हम खूब जानित है, हमहू वही मामले से गुजरा हन। जैसे कौन चीज तुहैं दुविधा लागत है? अरे सारे, अब का खोल के बताई कौन चीज का दुविधा लागत है? तो मतलब ना जाए दियो का? बिल्कुल ना जाए के हमरे घरे। हाँ। हाँ, हमरे घर से बिल्कुल कतई ना जाए के है। अगर उन्हें खिचड़ी खाए के शौक हुआ है, हाँ, तो हमरे ससुराल अपने मामा के लइके चला जाओ, खाए आवे हुए। ठीक, ठीक। और अगर चली गई गोबरे, तो हमसे बड़ा हरामी को तू देखे ना होए बही। अरे तो तू हरामी तो पहले से हो। हाँ, मुँह मूत मारब, जाओ समझा दो उन्हें। सिकुड़ गवा है, मुँह मोती है। सिकुड़ गवा है। का भो, का करत ही यहाँ बैठ के? चाहे जौन करी, तोसे कौन मतलब है? तो का मुँह फुलाए ही रे? काहे ना फुलाए रही? जब तुहैं पता बा, तोहार ससुराल ना है, हमार नैहर ना है, हाँ, तो अपन दीदी जीजा यहाँ ना है, जब खिचड़ी खाए। तो कौन काम है दीदी जीजा यहाँ जाए, कह के बताओ। हम जाबे, हमार दीदी बोलाई है। जीजा कहाँ है, घर है कि शहर है कहूँ? घर ही है, उन्होंने तो यहाँ आना है। तब तो हम ना जाए, जब बप्पा बोलत है। बोला ही दियो, ऐसे मना करते कुल जगह जाए खत्ती हम्मे। मैं तो ऐसा उल्टवा से उनका कहा ना मनबो। हम नाहीं मानब, हम तो जाबे। कैसे जाबो? मार के गोड़ा हाथ तूर दिया, हम तू जाने ना, हम बहुत बड़ा हरामी है। हरामी बाप पूत दोनों जने हो। हाँ, तब का हो? वाह, बड़की जौनी नीक से बोलो। जैसे कहूँ जाए लागो, तैसे तोहरे दोनों जने करकच करत हो। तो काहे ना करी रे, ऐसे तो इधर उधर घूमबे। घूमे जाइत बा कि खिचड़ी खाए जाइत है? खिचड़ी हुआ, हुआ चलो मामा के यहाँ खाए आओ। हम मामा यहाँ ना आए, जब बुढ़ान, मामा यहाँ तो हुआ हम हो ना जाए, जब बड़की लड़ाऊ ना बनो ज्यादा, समझियो? वाह। हम तो जाब, चाहे जौन होई जाई। अरे चलो बस मुँह में पेल दी फटाफट, हरामजादा। हाँ, हाँ, भले से पेल देबे, लेकिन जाब। तो हरामिन हमसे उपट के चलबे रे। चलब तो। तुहैं ना जाए खाओ, कहूँ चली गयो ना तो पे आओ, बहरो मार के गोड़ा सा तोड़ दी था, हरामजादा, जौन कहा सुना ना माने थी, दलिद्दरनी हो, भैंसी हो। दहिदुरु पोतलुआ, बाप पूत दोनों मिला हरामी है, दोनों मिला जैसे कहूँ जाए कहो, जैसे मिर्गी आवे लागत है, जैसे दलिद्दरवन के, जाए तो रहब चाहे जौन हो जाई। सत्यार हिलाओ, जीजा के लगा फोन लगा के बोलाए ले, कह दिया हमें लिहे चले, हम जाके रहब चाहे जौन होइ जाए, बुढ़ऊ कहाँ मानब हम। हेलो। हेलो। हाँ जीजा, नमस्ते। नमस्ते करेजा, और का हाल है? बढ़िया, आपन बताओ। बढ़िया है। उ कहत रहन जीजा ना, खिचड़िया का आवे कहत रहन, तो बुढ़ऊ उढ़ऊ सब मना करत है। नाही, अब ना आइबो तो कहाँ ठिकाई, अब कुल बतिया जौन कहे रहन, उहो कुल तो है। उ तो ये है, लेकिन अब नाहीं जाए दियत हैं, तब का करी, का कही? नाही, कौनो मेर करकच करो, आओ, ना आइबो तो कैसे ठिकाई? करकच तो किहे है ना, अब आए के रहबे। हाँ। तू आओ, आना है हमें। उ छोड़ी ना, रहा मर्दा। ना, वे कुछ नहीं कहियो, ये तू आओ, हम चलबे तोरे साथ, हाँ, बस। हाँ, हाँ, कुछ कही तो नहीं पावत थे, बतावत तू हमें हरदम, हरदम। हाँ। हाँ, तब आइत है हम। हाँ, ठीक है, आओ। हाँ, अब मानेउ ना, साथे चली आओ, नहीं तो कुल जौन कहा पता है, कहाँ ठिकाई। नहीं, नहीं, तू आओ, बस हम सथवे चलबे। ठीक है, ठीक है, तो तू चुम्मा दे दियो तो। भाई जीजा, मोबाइल में नाहीं ठिकात है, सामने से आओ तब ले लिहो। सामने से हम चुम्मा न ले, तू बरस नाहीं करत हू। हे भगवान, अच्छा ठीक बा, आओ जीजा, बाद में बात करीत है। का बप्पा, तोरो खाना खा लियो? अब खनवा पनिया यार, का भाई समझाए रहा नहीं? समझाएन मने ऐसे उपट के चली है, तोहे लागत हमरे रहत रहत। हाँ। मार दी, गिर जाए बद्द से। यही लिए गोबरे बताएन तुसे हम। हाँ। कि जैसे उमरिया बहुत होइगा हमार। हाँ। और साढ़ू के रिश्ता कौनो रिश्ता होत है? हाँ। जहाँ भैंस तू खरीद के लाए, वहीं भैंस हम खरीद के लाए, तब कौन रिश्तेदारी साढ़ू के? तब बिल्कुल, अब का हो गया? कौनो फायदा ना है, सढ़ुआन उढ़ुआन ना आवे ना जाए। हाँ। रस्ता बिरस्ता में कहूँ मिल जाए, जयराम कइ लिए, बात खतम। हाँ। घर तक रिश्ता ना जोड़े के चाही। के बुलावा? तो का लाड़ पकड़े तू बुलावा, मुँह हम चुप। का करे, ओका सारे के बुलाओ तू? हम नाहीं बुलाए हैं भैया। तब कहाँ से आएगी? पाए लागी। खुश रहो भैया। जयराम साढ़ू भाई, का हाल? बढ़िया बाबू, बैठो। आओ। और तब कैसे आयो? और सब बढ़िया है, सब ठीक ठाक है। अच्छा, अच्छा। तोहरे सब आपन हाल चाल बताओ। ठीक है हाल चाल। तो कहाँ रहो, कहूँ जात रहो का? नाही, कहूँ जाना है, यहीं भर आए रहन, गरियावत क्या करो, क्यों झगड़ा वगैरह होई गया है? नाही हो। हाँ। खेतवा मा हाँ। एक जनी छगड़ी चरा लीन ना। अच्छा, अच्छा। तब उहे गोबरस कारण कि देखा भाला करो आपन खेती बारी। हाँ, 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 नहीं, चराए ले हैं तब का? चराए ले हैं, खेतना भर्ती लागत है। चराए खवाए लियो, कौन फायदा निकली? सही बात है। तो और घर का हाल चाल ठीक है? और सब ठीक है, तब कहाँ भैंस गोरू कहूँ हेरे रहे हो? कोनो कामे आए हुए? भैंस गोरू कहूँ हेरे रहे हो? नहीं, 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 असल में ई बात रहा हाँ। कि हमरे मलकिनी हाँ। हमरे मामा हियाँ चली गई। हाँ। मानत ना आई रही। अच्छा, अच्छा। हाँ, तो अम्मा की तबीयत खराब रहा तो कहीं तू ही चली जाओ। हाँ। तो जैसे घरा सून मारत है और सबके रिश्तेदार आवत है सबके हियाँ। हाँ, हाँ। तो जैसे वह आ रही अपने सारी के यहाँ ले जाए का। ना तो बप्पा, ई तो ना हो सकत यार। ई काहे भैया? अरे ठंडी इतना बिकट है। तब हाँ। कहाँ ठंडी में ठिकाई गोबरे? हम पहली बार मर जाब की रहब। उहे बात है। ई लड़का अकेला है। यार कहे यार, तोरे नकट आदमी हो भाई, 2 दिन कहती न भेजवाओ। हम पठाए ना पाए भैया। नहीं, नहीं। कहाँ अब तक बुलाओ, दो बात बतवाए ली। बात और ना बतवाओ। हाँ। हाँ, पानी धानी पियाओ और जाओ घरे। नहीं, हम आए ना तो बिना हाल चाल लिहे हम सढ़ुआइन के जाब ना है। ना तो हइयो नहीं बाबू, जहाँ तक सिवाने गइन है। हाँ? ए, यहाँ आए के सढ़ुआइन, और का हाल है? और बढ़िया जी। तब मुहा का तू दो रहे जीजा वाला। बैठो। हे देखो, हे, यारो। ऐसी बात, ऐसी बात। तोहरे तब यार निहायत यार छिनरा हो यार, जैसा पता सबका जानत। अरे बाप, मने बूढ़ों के सामने खटे बैठ बे, खाले बैठ। अरे तो बैठ गई तो का, अब हम नवा जमाना जुग चलत। नवा जमाना जुग तोहरे हियाँ चलत होई, हाँ। हमरे हियाँ नाहीं चलत है। और बढ़िया है? हाँ जीजा, और बढ़िया, आपन बताओ। ठीक है, तोहरे दीदी चली गई ना हमरे मामा हियाँ। गोबरा, हाँ, हाँ। वह कह दे मुड़ो पढ़नी ओढ़ लिए। नहीं, खौला जात है खून। ओढ़ ले, अरे ओढ़ ले। मुड़वा देखे का होत है? बढ़िया घुघरालू बार है। ओका देखते हो ना? तो जैसे बाबू जाओ निकरो, नहीं तो रात बिरात हो जाई तो। अरे हमें कौनो खटका ना, हम रुकी सकी थे रतिया, ऐसा बात ना, हम घर के बहुत हत्यार। नहीं तो हमरे के रजाई गद्दा ना है पसीना बाबू। तब यहाँ का करे बैठे, चली रजाई हमरे गद्दा ना है, डिग्गिया में धई के हम चली था व्यवस्था अपन कही के बाबू। हाँ। हाँ, अगर ना है तो अरे तो हम पैरा बिछाए भुइयां में ले जाते हैं। और तोहरे पर अगर पैरो ना हो तो गाँव गढ़ी से हम ये लाई। अरे बाई नहीं जीजा, हमरे बहुत बाटे बिस्तरा। तब बेटा लाइव रहा ना। बेटा पोल्ला जाई। के बेटा पोल्ला? अरे तीनों जने बेटा पोल ली जा। मने साले हम झाट उखाड़ब रे। अरे वो हमार सढ़ुआइन हुए भाई, बेटा उसे नाई दिक्कत है। बेटा तू वाला बोए कर मतलब हम झाट उखाड़े नीचे। वो सब चलो मजाक कर रहे हैं, भेज दियो। के भेज दिए? के भेज दिए? नाई जाई है। बप्पा हम जाब, हम बताई तो पहले। तो जाबो तो ई चप्पला देखत ही मुँह छाप दिया अब। हरमिनिया। देखो, जब तैसे हम बतायन, चुप रहो बिलान दास, तैसे हम बतायन वही घड़ी कि नाई जाए के कहूँ, तब तक फोन कइके बुलाए है रे। अब आ हैं तो जाब नाई। उन्होंने कह के हमसे कहीं कि जैसे छोड़े वाले केउ ना है, जीजा चलाओ और सथवे लिहा चलो। कब कहे रहा हरामी तोसे रे? कहे तो रहा भाई, दिमाग में करत ये कहे रहे कि चला जाओ, तब क्या कह रहा? ये नहीं। अरे बाप। अब कहे रहे हो तब का हो? अरे बापा, मारा मत, पहले रुक, कहा था रे? चलो हे, कहा चलो? हम ना क्या कह रहा? झूठ कहा थी, जाके मारा। हाँ? मने हम तो उसे इतना ले जाके घर में समझाओ। हम चाहे थे कि नहीं, घर में तो जावे के काहे कहे रहे? जाए ना घर में। कब कह रहा, हरामजादा, पर तू छोटी पर बैठ नहीं। ये कहीं ना पर तू नाराज कौने बात कही? अच्छा, ये बता, जैसा रात बिरात नशा में कह दी तो कम माना जाई? काहे बिल्कुल नहीं माना जाए, काहे ना समझ? हम ओकर का बोला ना, ना, ना। ए बप्पा, हम नशा में रहन भैया, हम ना मारब एका। कौने नशा में? अब उ ना दारू शराब पिए लागे हो? दारू पिए थी रे? पिया थे दारू पिए थे सारे। तब पियत हुए तब तो नशा में रहे। अब वो का तुमसे बताई यार, जौने नशा में रहन, उचित परी। मारे जिंदगी झाड़ के दियो हमार। ए। ई काव कहत है हो? कहाँ खूंटी ठोकर रहे हो तू? कहाँ तू रतिया में खूंटी ठोकर रहे? अरे यार, वो गिलास, वो का ना जाना था यार। हम का जानी यार, तू का तो खूंटी ठोकर रहे तो ठोकते हो ना, उसे कुल से ना मतलब भाई भेजो तो बताई। ना, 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 ई तो ना हो सकत। इतना गर्मी से कहा था तोहर मेहरारू हो भेजो। जब सदिया नाय भई रहा, तो ने मेहरारू का सुख पूरा हम दिया ने पूछ लियो। बतुआ भैया। कमन सुख हो जैसे? हर चीज का है, तू जौन नाय दे पाए, उ तक हम दे चुका हन भैया, जब तक इनका सदिया नाय भवा है। तो भाई हम सोना चांदी नाय देना हो सकत है। सोना चांदी की बात हम नाय करी। तू गोबरे लंडूस रहे वो रहबो, जिंदगी भर तू लंडूस रहबो। अच्छा, पूछाई? शादी पहले केवल सुख दिया जात है। लखनऊ। पक्का जानत हो? लखनऊ गए ना रहत लइका, हाँ। तो एक हफ्ता हम तू सथवा एक रूम में रहन, हाँ। और तुम्हें घुमाएन टहराएन, हाँ। कि ना? तब गवा मेरा जीजा कितना मजा आया है ना? तो हरामजादा, तू तो पहले कह रहे बहुत संस्कारी है। अरे बाप। अरे भाई, जब बाहरे से लौटेन है ना, गोबरे साढ़ू। हाँ। अरे हड्डी होई गए रहन बाबू दुबराई के हम। हाँ, जोरी कुल बात ना बताओ हमें। मतलब खाना पीना हम भुलाए गए ना खाए। हमार खून खौलत है। अरे हम बात समझे तो पूरा। काम वाम कर रहे हुआ। काम कर रहे, काम तो करते रहे। काम कर रहे, वो रात पहली वाला काम कर रहे, तुम्हें का पता है लड़क पिल्ली हो। जाई हम तैयार हो जा, तैयार हो जाओ। हाँ, जा। जाओ। तैयार हो, चलो इनके गोबरे जाओ, समझाई दो इन्हें। हाँ। हाँ। कहाँ समझा दिया यार? जाए ना बस। हाँ। ना हमसे बुरा कोई होई नहीं। जाओ समझाओ। ये तो तारा मसाज करवा दे भाई। के का मसाज करा देबो? तोहरा है। हमें मसाज करावे काम नहीं है। अरे, के जाने कुछ बुढ़ौतिया में यहाँ लाग तू बैठो, यहीं आई थे। ठीक है। हाँ। पता नहीं कब कच, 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 कच कुल किहा है, बताओ, घरा में यहाँ जाए के। अरे हो बिगाड़ू भाई। के हो बाबू तू? अरे यार, इनके पटीदार होई और के होई? तू के हो भैया? अच्छा। अरे हम गोबरे का साढ़ू हुई बाबू। अच्छा, अच्छा, हथवा मिला लियो। जय राम जी। और बढ़िया है? हाँ, सब गोबरे के काव लागत हो तू? गोबरे का यार हम बड़ा भाई लागी। अच्छा, अच्छा। हाँ। तो तुहू तो पटाए हो उनके मेहरारू को? यार हम बड़कनू पर जाइत है। लेकिन अरे गौवा का तीन चार मिला है कबो ट्राई नहीं मारे रहा। असल में यहाँ ना, इनका पतोहिया ही बहुत छिनार। सही हो? हम उनके जीजा होई, वही कहती आए रहे, सेटिंग वेटिंग बना के ले जाबे रहे। हाँ। वो सारे कुल लड़त है गए, कच, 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 कच। घरा में। यार, वो जिया आवत है। हाँ, बापो पूतो सारे बद्द हरामी। एक तो कालिया है ना, वो बहुत हरामी है। वो सारे इतने लायकदार होते ना, काका लागत है हमार। हाँ, हाँ। उनके भरी जवानी में है गोबरा सिर्फ पैदा भय, हाँ। और उनके मेहरारू भाग गए। आज तक नहीं पता चला कि उनके मेहरारू कहाँ हम तो जनते ना रहन कि भाग गई भाई, इनके मेहरारू। वो केहू बतावत है, सबसे बतावत है ना, जब गोबरा बियाह की, तब वह बताइन कि मेहरारू हमार मर गई और भाग गई भैया। और हमसे तो कह रहे कि गोबरा खाए गए जन्म जाता है जैसे पैदा भई। बहुत हरामी है उ। हाँ। कालियवा, ओकरे काटे मंतर ना है, दर चपरा। ना, हम एक मंतर जानित है। कौन मंतर? हाँ, एक ठो। ओका बाद में हम बतइबे। हाँ। हाँ, काला पीला सिस्टम ऐसा है कुछ। अच्छा। आए ना, ई कुल भाई सारे हरामी। हम हो लिए ठोर ले जाई थम तो हुआ। है, मतलब बिगाड़ू घरा की? हाँ, ये सारे दोनों बापो पूता तो ही मरत है अंदर में। हाँ। तब? तो पतोहिया कुल के लेके चला जाबो तू। अरे ले जाई, मजा मार के लायक छोड़ दिया भाई। अब तू आपस के पर गयो तो बताए दिहन, तू मजा मार लियो बाद में। हम तो मजा यार बहुत चक्कर मारे कोशिश किया, तुम्हें सही अपने दिल के बात बताई थे। हाँ। लेकिन उ जोन कालियवा का बपवा ना है, हाँ। उ सारे से तड़ते रहा थे, जो अपन ये जुगाड़ मा है। ये बता हरामिन, पहले तो का काकरा फोन के कब आई रहा रे? तू ही तो इतना कहे रहा। मार गिर जाबे कहिया कहना हरामिन का पप्पा झूठे पेलवाई दियो। वो कहने कहिया कहना तू का बता? हरामिन हुआ झूठे कह के। और जा भाई ना, जा। वहाँ फोड़ डारा तहार अब्बा। मारे मजबूर ना करो, बस वही भर मारे ना है कही हो। ना दो झापड़ के मन यही बस। हरामजादा अपने मन के चली। का मुँह निचवा के है रे? का दिन जाबे? हैं? जाबे? जाब तो। कसम से बताइत है ना भाई, तू हमार मेहरारू ना, ना अब्बे काट के गलसवा से, अब बोरियो में भर के पौड़ाया नदिया में तुमका, हम तो अपने मन का चलत ही। इहे चलउआ रहा, तब्बे बुढ़िया भाग के गई रही। ये बुढ़िया भाग के गई रही। अब देखिए। ये का कुल तोसे के बतावे रे, के बतावे हरामजादी, के बतावे, कुल बताओ। अरे बोल। का गाँव भर में चुरत है, हम नहीं जान पाइब का? पूरे कौने और गाँव में चुरत है भाई? नहीं। के तुसे बतावा कि हमार मेहरारू भाग गई? सब कहा थे गोबरा होत होत तब तक भाग गई। गोबरे कहन तुहां कि यस मेहरारू ना लाओ, मगर साले टिटहरी टांग हत हो, अब हेका पसंद कर लियो रहा। अब ये सुनो संझा सुबेरे भागा। लगवावा के रहा? तू ही तो लगवाए रहा। अरे तो लगवाए ना, तो तू जब देखे गयो रहा तब ना जान पायो रहा कौने चाल चलन कही। फिर मेहरारू भाग हो, मेहरारू कदर का हो जा रहे हैं, तब नाई जाए दिया थी हम कहूँ। अब पर जातू पतुआ तू, कुछ कह नाहीं पाइत है, हमार मारब उचित नाहीं परत है, ना अब्बा अघवाए दी तुहैं। हम तो कहते तू जाओ जाई, हाँ। बंद के कहूँ मुँह दियो पर। का हुमके पइबो? हड्डी पसली टूट जाए तब के झेली? हमार टूटी कि इनका टूटी? तू हतना बांदर आना ही हो, मेरे लड़का क हड्डी पसली तुरबो। हड्डी पसली तोड़े के तू बात के हो, हम नाई। यही जौन कहती वहाँ ना टूटी, बहुत मजबूत है। का? आखिर में यही पातर है कि हम पातर हैं, बताओ ना। वो पातर है। तो वही टूटी है कि हम? अच्छा, ओका कुल छोड़ो, ना जाए का तो ना जाए का, बस। हम जाब, बस हम ना देते हैं। अब गोबरे हो। हाँ। तू एक बात यह कह दियो कि बप्पा तू देख लियो। अब्बे बप्पा देखा, अब्बे भुतवन घर छोड़ के भाग जाए, जाए वाला सब दिया। तो तब है ना देखते तो हो, हाँ। तो का झाट उखा ना, अब तो हाल लिहाज करी थे हम। तो देख लियो, लेकिन अश्लील ना करो कुछ। अश्लील का करब हम? हाँ। हाँ। अब ओका सारे को जौन बैठा सोनहरवा? ओका बैठा रहे तो सोनहरवा सारे का। हाँ। हाँ, पानी दाना कुछ ना पूछो, अपने भाग जाई। ऐसे कैसे भाग जाई? हम है नहीं। अब वो भाई? ये बताओ, ओका बनचुदरा सारे के बुलावा? इहै बलाई सो इहै, एकरे लगा तू है कहे तू फोन ना दियो ओका, मगर तू माने हो। तब यार, हुआँ चली जाती तब मने ना लागत बप्पा तब। बिहाना ही जब ना। बिहाना जाबो? का जाबो रतिया में छापो कुछ? हाँ। अपने घरे में खिचड़ी बनत है? ना, मुँह का में नीक लागत है। कह दिहन नाई जाए क है तो नाई जाए क है। एक बात कान खोल सुन लियो। ठीक है, नाई। नाई तो बे छप जाए बे पाँचों उंगलियां गलवा पर। जब कोई नाई तब मान गए, हाँ। वो मान गए, वो आप मान गए, हम तो मरद होई। गड़िया में खोस लियो मरद हो तो। मरद लायक हो साले तू। तब कौन लायक? वैसा चाहे ओका बेटा मरद तब वो माना। सुपुट्टी नहीं चाहती। हाँ, ठीक है, चलो, हमारे हाँ, जाए देखे ना तो पे कहे कि गए ना सलवाने को पूछा नहीं। हाँ, ठीक है। हाँ, और वैसी रात रुके नाव ना लिहो। कुछ ना। और ना तो खाना पानी नाव लिहो। बैठा रहे, हाल चाल करत, कह दे, "बाबू जयराम जाओ।" तब चलो, ठीक है, तब जाओ, ऐसे जाओ। चलो। आओ। गयन भैया ना, दुअरिया के लगा झाँके, कच, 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 जाने का तीनों मिला करत हैं। अरे, हम कही थे ना, हाँ। सुअर ठीक, लेकिन ये सारे नाई ठीक। भाई, सारे एकदम कुकुर हैं भैया, कुकुर, झाँव, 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 पता अरे, हम जानी थे, बिहावा भय रहा, तब पे जानी थे, जब इनके सरियवा जौन नाई रही, हाँ। वो है, हमें सारी बात बता। अच्छा। का भा? बड़ा का हो फिरोजी, का हाल है? ठीक है यार। कहाँ रहे हो तू? ठीक है, ऐसा आए घूमा यार, घर भैया। हाँ। का हाल चाल? ठीक है काका सब। अच्छा, अच्छा। अरे, हम यह कुल बतवा रहन कि जैसे मान ली तोहरे कार वल्ले बैठक ना व्यवस्था, तो ये भाई कहा रहे कि हमरे नहीं रुक जाओ। हाँ। हमरे यहाँ तोहरे क्या कैसे रुक लिया का लिया सबके नात बात का है? फिर वही बात। हाँ। यार, जब तहार रिश्तेदार जस हमार रिश्तेदार। तहार रिश्तेदार जस हमार रिश्तेदार मानित है। हाँ। मगर हम अपने रिश्तेदार के तोहरे घर का करे पठे दी ठंडी में? तो अपने घर ही रोक तो लो। ना, हमार रिश्तेदार जात है अपने घरे। इनके घर तो रुक रहे हो। जबरदस्ती भेज देबो। हाँ। जबरदस्ती भेज देबो। जाओ। अरे, आई गई हो। अरे, हम तो तब का, हम रुकबे ना करब। चलो, आओ। चलो, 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 चलो। का कही था हरामजादी वहीं? का कुछ ना रे, रुपया पैसा अरे, बात ना है। चुप रहा। तो रुका रहा। चुप रहा। तो कहा रहे कि ना, जब तब कहा गई कोई तैयार हुई हरमिनिया। क्या कहा रहा रे? हाँ? क्या कहा? पैसा वैसा ना दियो बाबू, पैसा है। पैसा की बात ना है, चुप रहो तू। का है? ना बात एक बात जाने रहे हो। तोहरे यार मारे को उतारू हाँ, ना तू बेइज्जत हो जाबो, ए, जाओ। हे बिगाड़ू। हाँ। बिगाड़ू भाई। का? बैठा हो, ठंडी के मौसम है, जाए दियो। तो साले ठंडी मौसम हमरे मजा मार लिए दियो। ठंडी मौसम है तो लड़का हमार हुआ वैसे छुपवावे। का मजा मार? बदतमीज। कवन मजा मारा साली साहब? हरामी। हे। आज तक इन्हें हम ई कवन में तोर मेहरारू ही रे, बच्चा लागत ही हम। हे। बकचोदी साहिर काहे करत ही रे? बकचोदी का करत है? का हम छोटी बिटिया मानी था भाई। हाँ। छोटी बिटिया मानो चाहे बड़ी बिटिया मानो, हाँ। हम अपने पतुआ का नाय पठाई पइबे। ना, बस। जात तो ही। जीजा चलबो। चलो तब चलो। हाँ। ये जाके गड़िया में बांध अब भाई जात बैठ। हे, हे, तू का पुकुर पुकुर बोला था? तो हम करे जवान रहे हो। कि तो हम लइके जा, कि तो रात रुका। हमार मेहरारू भाग जाए, चाहे हमार मेहरारू मर जाए, हाँ। हमरे मेहरारू गाँव गढ़ी ना बाझो, अपने अपन मेहरारू जाओ देखो। हम बाझब। हाँ। ये का हो, तो हमें तो दूसरा बता रहे हो, ये कब भाग गई तार मेहरुआ? हमार मेहरुआ भाग ना गए रहे, गउँवा भर हाय हरामी हमरे सारे। का है? मर गए रही, तब कहा था भाग गए रही, तो भागे जानो। मर गए रही। हाँ। कहाँ फूके रहा? कहाँ फूके अब जैसे, हे लड़ौना, सुनो। अब जैसे बतिया सुनो, हमार बतिया, वो तो भाग गए रहे, हम जाने। ये बताइन तब बहनों हमें। ए, छोटा देखियो है। सोटर न मारो भाई। डाल दो, डाल दो। हे बिगाड़ो भाई, पतोह के ऊपर हाथ ना उठायो। सोटस ना, सोटस ना। डाल दो बप्पा। जब पतुआ अशब्द काम करी, हाँ। तब बिगाड़ू सोटा ना मस्ते हैं। सुनो हमार बतिया। ऐसे ताको। कौन अशब्द करती? या कि तो भेज दो जाए, या कि तो हम रुकी, दुई में तो एक रुको बाबू, ना रुके खाए, ना हम भेजब। ना तो एक ठो होई। तो का बेशरम हिस रे? वो कुल हम कुछ ना जानी। ये हवस पहले नहीं रहे, तू नहीं रहे। ना है। आओ, चली जीजा। अब मर गए, छोटा मरी जाबो, तू छुट्टी हो जाबो। जीजा, जीजा कर, तुम्हारा में छोटा गिर जाबो। बहुत जीजा मोहन है। बड़ी जीजा आली है। जान जब बिहान आए जाबे घूम के, और का? अरे, यूं गए, यूं लेकर आए। हाँ। यूं गए, यूं लेकर आए, तब जाओ, अपने का यूं लाओ, ले जाओ, जान पायो? हाँ। जाओ, मटकाओ ना ऐसी। चल, चल, निकल, हाँ। निकल, निकल। अरे, ना, हम ना आए, ले जाए दे बाबू। ते सारे बोलना बस, ना काहे यार? अब बस आप तोहरो पटीदार होई अब बाबू। तोहरो सारे अरे, अबे कहूँ चली गए। हाँ। तभी जान लियो। तो हम ना तोहरे यहाँ, ना उनके, हम इनके यहाँ रात रुकब। रुको बाबू। हाँ, तो जाओ, चलो हमारे यहाँ। रात रुको। इतना बढ़िया नात बात बताओ, भगावत अपने मार शर्म नहीं आवत। तालियों के। कहाँ बैठा हो, चलबो? तो चलते हो ना, चलो। कहाँ चलो? और मार, और मारी बहुत बांदर आना ही। जीजा, जीजा, हे भैया, जाओ तो अपने घर। ना आई जाई है यार। ये सारी भड़ुआ का भी काम तो मार दो आराम से। अबे ठीक ना होई। अबे अपने बप्पा का तो ढंग का नहीं तो वो मार, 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 मार। हाँ, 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 ठीक ना होई। तब जब नात बात हमार, चुप रहो सारे बस। नात बात हमार। तब तक काहे सारे बीचों में अड़ंगा डाले थे रे? अरे यार, जब तहार नात बात जस हमार नात बात। नहीं, तोहार नात बात है तो अपने नात बात अपने घरे खवा जस तहार मेहरारू, जस हमार मेहरारू। ऐसा सबके मेहरारू हुआ। कैसे सारे तोर मेहरारू? अरे, अच्छा, ये बता दो, का भाई का कहा थी? हमें का कहा थी? जैसे जेठ हो कह का बाबू कहती, हम का बाबू कहती। कहते हैं का भवा? अब हमरे ना इज्जत है तुमको। तय बताओ, सारे अब तय बताओ, बोल। बोल, अब बोल। जाबो कि ना जाबो? हाँ? जाबो कि ना जाबो? अब काव कही भाई? काव ना कही। हाँ। हाँ, नाई जाई पतोह हमार। इज्जत से हमार चला जाओ। हम जात हई, हम नाई जाबे। आय? नाई जाबो? नाई जाबो, लेकिन हम लइके जाब बदे रही तू। का बदे रही, सारे का बदे रही? मैं फोन कइके बदे रही, मैं कौनो बात ना है। अरे जाग बदे रही यार, तू सब उल्टा काहे सोचत हो बाबू? आओ, हमें लइके चलाओ। हाँ। हाँ, तो हम लइके जाब, हम हुआ तो वो। तू इहे खातिर आए रहा नहीं। तोहर मेहरारू तोहरे घरे ही। ना ही हुआ। हाँ। हाँ, वो कहना जाओ बहिनी का ले आओ, और खइहे पे हैं, अपन दो चार दिन देखियो। हाँ। हाँ। तकिया बिछौना लगाई है। एक काम करो। हाँ। इज्जत से बाहर चला जाओ, अब नाई सोटवा देखा तो तेलवावा है। अब सोटवा सोटा टूट जाई करिया। हे हम बाबू। लइके हाँ। जाब। अब आज के बाद रिश्तेदारी भुलाए जाओ। हाँ। कि हियाँ कौनो रिश्तेदारी। हाँ? हमरे घरे हम रिश्तेदार का नाई काम है। अच्छा, तो ठीक है। ना, तोहरे ना, लेकिन हमार साली ही तो उनके लिए तो हम अइबे साली करब। भुलाए जाओ कि साली हमार रही। तो यह ना अइबे तो हम गाँव गढ़ी के आगे पीछे आई। हमरे घरे आई है। लेके जाबे, भाई लेके जाबे। का हो? तो चलिए तो जुरते लेके जाओ, मैं कोनो कहे वाली बात है? बंदूकिया में तेल ओल डाले रहो, साफ। बंदूकिया में तेल नाहीं गोबरा। एका सारे के चहर के पीछे वाल भरम तो कहीं थे। हरामी सारे के इज्जत होई तब बजाई। मारो ना, ना, पही पट्टीदारों के सामने पूरा इज्जतिया खोल कर रख दिया बप्पा। ए, का भैया? आज तुम हम पूरी बात बताए जा रहे हैं सामने। बताओ। हाँ। बताओ। का बताइबे सारे तो बताओ। ले गए ना लखनऊ तो राखत रहे हम। वाह, वाह, हाँ। वाह। ब्याह गयो। और कहो बताई। नहीं कहो रहे दिया। ना, नहीं, पूरा बताओ, पूरा बताओ। तो निकल लियो ना। जा सारे से बाहर। पूरा बता दो भैया। भड़का सारे, चल, चल, हट जा, मर जा। भाई बाबू, हम फोन करके तो मार सारे खराबी का। फोन करके बता दे पूरी बात। हाँ, हाँ। चल, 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 सर। हाँ, और कह दे, आई है ना आज के बाद सारे। आए गए सार का हमरे महारा बहुत मार पटक कहीं। आयो। भुला जाए सारे कि हमरे सारो सरहज रहे। आयो ससुररिया में आयो तो बताई। पटक के मारब जो कहूँ मिल गयो तो। झाट खा लेबे सारे जब भाग। हरामी पता नहीं। और पढ़ाई ना करता है का, अभी जब लुबुर लुबुर कर रहा है। अरे समझाओ ना। ये का कही? अरे सुन बो। हम ही कहा। अरे मार ना, सुन तो पहले। सुना, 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 हमार कहे मतलब ये रहा। का? कि देखो, आश्वासन दे रहे कि ना लेके जाए, ना लेके जाए। अगर वो चली जाए ना, तो हमार काम बिगड़ जाए। गोबरे, हाँ। ये सब हरामी है साले। हाँ। वह देखो गाँव खोए, हमरो जुगाड़ लागत हो, करत का हो भैया? अब हमसे जौन करत बनत हवा। तोहरे अगर बस की बात ना हुए ना भैया, तब हम बप्पा के सौंप दियो। काहे? हाँ। हाँ, अब बप्पा पानी कइ दिए। तो यार शर्म ना लगे? नहीं शर्म लागे। चूतिया पता नहीं कहाँ बैठा रहे हो साले। जा ओका सारे, ओका सुतारे देख कहाँ गए।